हे पटवाइन, हमार लेटरिन देबू कि ना हो? हमार देबू कि ना, कहीं तू बतावा हमें। हमार जल्दी से कटो, हम जाई घरे, जल्दी से दे हमार। बहुत देर हो, जल्दी से। जल्दी हमार बरवा ना। ए पटवाइन, हमार दा, हम जाई, हमें लेट होता, हमरे बाबू के ले जाए का दवाई के। पहले हमार दे। हमार जल्दी से, हमार, हम जाई घरे जल्दी से। अच्छा, ये बनाई दे, दे, जाई हम, दे, दे, जल्दी जा। No, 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 no. अब तू बियाहे के लड्डू खाया, बियाहे के लड्डू बहुत निक होत है। खाबा तबो पछताबा, ना खाबा तबो। प्रधान। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। ये प्रधान, का हो? हमें लोन चाहत हो, लोन। हाँ? लोन। लोन चाहत हो? हाँ, दे दे। कई बीघा बा तोहरे? बीघा से ओसे का मतलब हो? हाँ? हमें पता ना है कई बीघा हो। हाँ। लोनवा हमें दे दे। लोन दे देई तोहे हम? हाँ। हम धरे है का तो उठा के दे देई प्रसादे के नाय? हाँ? अरे बैंकवा में हो ना। अरे बैंकवा में हो, तुहे तो पूछत हई, तोहार संपत्ति केतना बा? हाँ? संपत्ति त उ हमरे परदादा के बा। अरे भाई, उहै त केतना बा, उ बतइबा? उ त हम देखे ना है केतना बा। देखे ना है, त कुल जांच पड़ताल कइ लेहा। अगर एक आध दुई बीघा तोहरे दादा बाबू के नामे होए, त तोहार हम भाई कागज पत्तर जमा करवा के ओके करवा देब, लोन पास हो जाए। अब ई कहा तू जीरो बटा लुंड है, त कुछ न मिले। ए प्रधान, तू ही काहे न देख ले तू? हैं? तू ही काहे न देख हम तोहरे खेते के नंबर लेके बैठी है, तोहर खतौनी लेके बैठी है, हैं? आज जे आवत बा, पता ना केकर मुंह देख के उठे कि जे आवत बा, खाली हमार भेजा चाटे आवत बा। अच्छा, लोनवा देबू कि ना देबू, ई बतावा हमें। हाँ? लोनवा। लोनवा धरती में गाड़ के धरे है, तो खान के दे दे ले क्या? हाँ? गरमात का हो इतना? काहे ना गरमाई? आ है लोनवा ले, कुछ पता ठिकाना ना, लोनवा ले आ गया है। अच्छा, 10-5 पैसा तुहू ले ले, हाँ, हमार लोनवा दे दे। हमें घूस जिन खियावा, ई बतावा, का तोहरे जरूरत जो लोनवा ले आ गया? हाँ? वह सोचा ना, हाँ। कबूतर जिया ली, कबूतर। कबूतर में बहुत पैसा हो। अच्छा, दुनिया सुअर पालन करत है, मुर्गी फार्म खोलत है, आ तू कबूतर फार्म खोलबा। बाटा कबूतरिया ये। नहीं, हाँ? वो हम मतलब कि बेचब ओके, 100 पीस वाले ले जइहें, अपन जियइहें। अच्छा। हाँ, सब त मुर्गी प्रदर्शनी लगइबा। हाँ, भाई, सही कहलू है। हाँ। देखा, सब मुर्गी फार्म, बकरा फार्म खोल लेता, हाँ। हाथे वाला काम करता, हाँ। लेकिन हम कुछ अच्छा काम करी। अच्छा। हाँ, सफेद की सब कबूतर ले आई, जियाई ओके अच्छा सा, रोज धोई बनान के। अच्छा, त भाई, तू बढ़िया काम करे सोचत है, हाँ। त ठीक बाटे, हाँ। लेकिन उहे चीजिया देखा, लोन ऐसे ना मिलत। पहिला नंबर, लोन ले बदे जेतना लोन लेबा, ओसे ज्यादा तोहरे पास संपत्ति होए के चाही। तू लोन ले लेबा, तोहे बैंक लोन दे दे। हाँ। अगर तू नाई भरत हा, तोहरे कमाई नाई बाटे, तो कैसे वसूले? अब तोहार संपत्ति ऊपर जमा रहे जब, तुरंत फट से कब्जा कर लेऊ। देखा, हम अपने बाबू दादा के बल पे कुछ नाई करे चाहत। हाँ। जवन करे चाहत ही, हम अपने बल पे करे चाहत ही। अरे, तो जाता काहे झउआ फरसा करा कता, 300-400 पइबा और जुटाई, जिंदगी भर जुटाया, जब जमा हो जाए, तो कबूतर जियाया। सब कहाला कि लोन ले ले, हाँ। काम करा अपन, हाँ। एकरे बाद धीरे धीरे भरा। अरे, लोन ऊ आदमी लेत है बिजनेस में, जेकरे पास बिगहा हो। हमहू बिजनेस ही खोले जात, ऊ बिजनेस ना हो। अरे भाई, हम तोहे लोनवा कौने आधार पे देवाइब, हैं? सब त कहे से सेक्रेटरी कहे न, प्रधान लगे चल जाओ, नहीं लोन देइहे। अरे त भाई, जब तोहरे पास कुछ रहे तब लोनवा देवाई कि तोहरे जब हमरे पास कुछ रहबे करत, हाँ। त तोहरे लगे का करे आई? का करे तू आए है, ई बतावा? हम लोन लेवे आए। लोन हम ना दे पाए तोहे। हमार लोन हो का कि हमार बैंक हो? हम तोहे दे देब उठाए के। अरे प्रधान, न देबू तू? नहीं। अरे काहे न देबू भाई, हम तोहार दुश्मन अरे भाई, दिमाग जिन चटा, बताई देत हई। हम तोहार दुश्मन हई कि हम तोहार वोट नाहीं दे रहे? हैं? कि हम तोहार वोट कतौ से कटवाए रहे? हम तो कहा थे कि तू हमार दुश्मन है? हैं? नहीं, तब लोनवा हमें दे दे। कब कहे है? हैं? ना कहू, लोनवा हमें दे दे। लोन लेबे ना, हाँ। तू अपन कागज पत्तर लेके चल बैंक में। आधार कार्ड हमरे पास हो। आधार कार्ड होय चाहे तोहार जवन कुछ होय, तू लेके चला जा बैंक में, हमें यहाँ जिन पकावे आवा। बैंक में हम ना जाब। हाँ। नहीं, हमार सेक्रेटरी के प्रधान लगे जा। अच्छा, एक वोट दे है तो प्रधान के आवा गार गार दुह दुह निकाल। हाँ। दे दे प्रधान, बहुत गरीब आदमी है, काहे हम परेशान करत हऊ? गरीब है तो का तू मुकेश अंबानी बन जाबा का कबूतर बच गया के? नहीं भाई, हमार घर परिवार, लड़किया बच्चा उतने चल जइहें। अब आज तो हम 50,000 देवे में का होत है? अपने घरे से देत हऊ। अरे भाई, हम लोनवा कहत है 3 लाख आवास बाँट नावत हऊ, हैं? पेंशन बाँट नावत हऊ, 50,000 देबू त हम तोहार ब्याज समेत लौटाई देब। हम देखा आवास देत हई जवन, उ हम कैश पैसा अपने घर से नाहीं देत हई, उ सरकारी चीज बा, ओपर कागज लागत, पत्तर लागत आ, तोहार योग्यता देखी जात बाटे, तोहरे का चीज के कमी बा, ओही हिसाब से तोहे उ चीज मिले। लोन के लेला? हैं? लोन के लेला? लोन? हाँ। जेके जरूरत हो तो उ लेत है। जरूरतमंद आदमी ना ले। हाँ। ई चीज तोहार गलत हो, मजबूर आदमी लोन लेला। मजबूर आदमी लोन लेत है, तो इहो जान ला कि जेकरे पास कुछ नाहीं रहत ना, ओके के 5 रुपया नाहीं देत, समझा? कौन तोहरे नौकरी बा? हैं? तब तो ई बहुत नाइंसाफी। नाइंसाफी नाहीं बा। तोहरे पास कवन नौकरी बाटे? तो जेकरे पास पैसे रही, वही के लोनो मिली, ई कहाँ कानून है? हाँ, इही से आज इतनी बड़ी समस्या है ना, जे अगर कौनो चीज दे के सामर्थ्य ना है, ओके कौनो चीज मिलता नाहीं बे, बेरोजगारी काहे बढ़ता? हाँ? गरीबी काहे बढ़े? बतावा। तब तू लोन न देबू? नहीं, हम लोन न देब। अगर तोहरे कुछ न रहा, तोहे लोन दे के संतोष कइ लेत, तो बात बराबर रही। लेकिन जब तू भरे नहीं पइबा, तोहार आढ़त जवन है, तोहार पूंजी देखे, तोहरे पास भरे के शक्ति रहे, तब तोहे केहू कुछ दे। जब हमरे पास भरे के शक्तिये रहत, त हम लोन काहे लेई? उ चीज समझा पहले। अरे, ये तो तोहर मेन चीज ये बताए दे है, गरीबी, बेरोजगारी, इहे कुल बा कि जेकरे पास कौनो चीज का उ नाई बाटे, उ केहू ओके न पूछे। अच्छा, ई जा, तू हमें जानत हऊ ना? जानत हई। गाँव खई हम। हाँ, जानत हई। हाँ, त दे दे हमें, कम से कम जानत हऊ ना, हम धीरे धीरे भर देब। देखा, पैसा के नाते मेहरारू मनई के नाई होती, समझा? और हम प्रधान होए के नाते तोहे एक सलाह देत हई, ठीक? जवन कि तोहरे ऊपर ज्यादा दिक्कत नहीं आवे। हम प्रधान हई भाई, हम संतोष करब, गाँव देश वाली बात है। तू 5000 रुपया हमसे ले ला, 5000 रुपया तू ले जा और तू फर्स्ट क्लास। ए प्रधान, 5000 रुपया तू हमसे ले ले, समझू? नाई देवे के जिन दे, हम्मा देर भर अउड़ा बउड़ा जिन बुझावा। अरे तोहर बिजनेस, हमार बात सुनबा कि ना पहले तू? हाँ, सुनत है तोहार बात। तोहर बस तोहार बतिया सुनत है हम। इतना हमरे पास टाइम ना रखा। 5000 रुपया तोहे हम चाटे भी नहीं देत है, ये सोचा तू। हाँ, तो तोहार बिजनेस बतावत है। हम तोहार 50,000 देबू तो हम ओके खाए ना जाब, तोहार वापस दे देब ब्याज समेत। अरे बप्पा, पागल होगल तो ना है का तू? हैं? सुना पहले हमार पागल ना रही तो तोहरे लगे नहीं आई था। अरे भाई, हमार बतिया सुनबा? हाँ, सुनत ही तोहार बतिया, बोला। 5000 रुपया हम तोहे देत हई, हम तोहे कामा बतावत हई। सुना, 5000 रुपया तोहे दे, ठीक? तू जाए के एक अच्छा खासा बकरी लियावा, ठीक? एक बकरी तोहार 6 महीना में दुई बच्चा दे, ठीक? अब यू 6 महीना में दुई बच्चा दे, तो दुई बच्चा जवन है, फिर 6 महीना में दुई बच्चा दे, ठीक? फिर 6 महीना में दुई बच्चा, 6 महीना में दुई बच्चा, 6 महीना में दुई बच्चा, 6-6 महीना में दू दू बच्चा, तीन तीन बच्चा देत जाइए। कबूतरे से कहीं अधिक संख्या बढ़ जाए और तू एकदम बिजनेसमैन करोड़ों में खेलबे। ए, देखा, इतना घिनौना काम करे के रहा तो तोरी यहाँ ना आई हम। हाँ? समझू? एक काम करा, उठा, हाथ जोड़त है तोसे। और तू निकल जा। और का, तोरे कपारे में बसे ना आए। हाँ, हाँ, जा, जा। सब कहत रहल प्रधान, प्रधान बहुत हेल्प करें, देख ले तोहरा हम। अरे, तो है प्रधान। जेकरे पास पैसा रही, वही के लगे तहूँ बिटाटल लाबू। अरे, उहे तो चलत बा, जेके पैसा रहे, वही के सब पूछत बा। हाँ, सही कहलू। जेकरे पैसा ना, ओके कतौ केहू ना हेले दे, जा निकला, निकला। पैसा गुरु सब चेला। और का, पैसा गुरु सब चेला बा, चला, जा। जा तही और का, ढकेल देबू का तू, ऐसे लगत हमें। अच्छा, कायदे से चला जा, नहीं हमरा मनई बाटेन। ना जा तो का करबू? हाँ? हाँ? उठा, फेंकवा देबो हनिया। फेंकवा दे में, हाँ। पावर हो गेल। आया जवन लड़ाई, पावर जिन देखा, हाँ। पावर दिखाई देतो है हम ठीक से। आया, आया वोट लेवे, मारे मुँहा में ना सही हो जाए। ए, प्रधान जितनी बदतमीजी, हाँ? निकल, भाग, भाग, भाग जल्दी, भाग हमरे घरे से। अब्बा मारा तो गिर गया। हाँ, जा तू, निकला जल्दी, निकला। हाँ, जाता है ये। जल्दी जा। हाँ, जल्दी ये जाते हैं। निकला जल्दी। अरे, तू देखे बाटे, तोहार प्रधानी न कटवा दे, अरे, तू चला भाई, निकल यहाँ से, हटा। हाँ, देख लेते हैं। हाँ, एहन प्रधानी कटवावे। सबेरे जे आवत, हमार प्रधानी कटवावे आवत बाटे। प्रधानी ने एकदम जहमतई बा, होत सबेर किचाहिन चालू होइ जाए। प्रधान हमार हेई कमवा नाई भा, प्रधान हमार हाउ कमवा नाई भा, चालू होइ जाए फोने फोन। ले, आई फोन। हेलो, हाँ, प्रधाने बोलत हई। हाँ, नमस्कार, नमस्कार। ठीक बाटे। अरे, त का तोहार कट गया त हम कटवाई देहे? हैं? हम कटवाए है तोहार? बतियात तो तू ऐसे हा कि जैसे तोहार हम कटवाए देहे। हाँ? अरे तो भाई, हम कटवाए है, ओके जाए के सही करा न। हमार काम रहा सूची में नाम लगावे के, हम लगाई दिहे। और उ कहाँ कटत बा, कहाँ पिटत बा, हम थोड़ा ओके काटत है, कलम लेके बैठी है, काट देत है। हाँ, अरे तोहार राशन कार्ड कहाँ से जोड़ाए, कहाँ न जोड़ाए, प्रधान के खाते में ना आए बा भाई। और का? हाँ? के कहे सक तोहार राशन कार्ड हम कटवाए है? हाँ? तोहार राशन कार्ड हम कटवाए तोहे लागत है? हाँ? के कहत रहा बतावा? अरे मंगरू का कहिहैं? मंगरू कहे ना तोहार लिस्ट में नाम जवन रहा हम काट देहे? हाँ? अच्छा चला ठीक बाटे, काम लागे ओनहू के, अइहैं तो पूछब उनसे हम कि कहो हम काटे रहे हैं? हाँ। अरे भाई, तोहार राशन कार्ड अगर कटा होए तो तू चला जा अपने ब्लॉक पे और वहाँ से सही कराई ले, यहाँ से कौनो काम ना होए। हाँ, अरे अपन आईडी प्रूफ ले जा, अपन जौन हो कि फोटो ले जा, आधार कार्ड ले जा, काम होइ जाए। प्रधान के अंडर में कुछ ना है भाई, प्रधान के अंडर में जवन बा तवन प्रधान करिहैं। लेकिन अब ई कहा कि राशन कार्ड तोहे हम बनाई दे, अरे तू कहाँ बाटा अबहीं आज तक? हाँ? आज के जमाने में अगर एक नान के दुकान बाटे, पनपट्टी मान ला, उहूँ आदमी अगर पान खात बाटे, कैश पैसा केहू नाई देत बा, हाँ, फोन पे मारत बा, और तोहार राशन कार्ड हम इहाँ से बनाए के देब? तोहार दिमाग ठिकाने बा कि नाई? सारी व्यवस्था जवन हो ऑनलाइन होइ गई बा। हाँ, ऑफलाइन के सिस्टम खतम। और का? तू यस बतियात है, मालूम तो हम अपने घरे से कुल करत हई। अरे भाई, जाए के तू ऑनलाइन करावा, ऑनलाइन जौन चार्ज होए ओके देहा, आपन सही सही कुल प्रूफ लगावा, तोहार काम होइ जाए। और यहाँ हमसे नक्शा मारे के रहाई दे, समझा? अगर तू कराए के लिए अइबा, प्रधान के हस्ताक्षर लागे, प्रधान मोहर मार देइहैं। हाँ, और ऐसे ज्यादा हमार काम नाई बाटे। चला जा सहज सेवा केंद्र पे, कुल पता कइ ले वहाँ से, ऑनलाइन कराए दे आपन तू। हाँ, और का? अब मंगरू के चक्कर में जिन परा। देखा, मंगरू न बहुत बेकार आदमी बाटेन। हाँ, बिगड़ी रहे उन्हें एक साल न, वही से लगावत हैं झगड़ा। हाँ, ठीक है भाई, जवन हमरे लायक रहे हम करब, और जवन हमरे लायक न रहे ओके हम ना कइ पाइब। हाँ, अच्छा रखा फोन, हमें काम बाटे दूसर। तारा देवी का आवास पास हो चुका है, एक टाली ईटा जाए सकत है, और बाकी दूसरे किस्त में गिट्टी, बालू, छड़, सरिया कुल दूसरे किस्त में। अरे छतवा निचवा कइ दे, घाम ना लागत घरा में। अरे मैडम जी, ड्यूटी भाई ड्यूटी। हाँ, खड़ा रह, खड़ा रह, तोहार ड्यूटी है, तू खड़ा रह। को है प्रधान लड़धाइन झट जाइन। हमार लड़के जिंदगी भर खेते में हगिहैं मुतिहैं का? अरे का बहिनी, का तू इस तरह बतियात हऊ? बतियाई ना, केतना दिन तोहे आज जीते होई गे, हमार लड़के खेतवा में हगिहैं, कहिए तू हमें लेटरिन वेटरिन देबू? कहू देब, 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 अब आज केतना दिन होई गे? अरे तोहार नमवा लिस्टिया में देहे हई, जब वहीं से पास होए शौचालय आ जाए ना। कहिए दे हऊ, कहिए आए? अरे भाई, दिन तारीख ओमन लिखा बा, आ जाए तो मिलबे करे। कहिए मिले? हमार लड़किया जब पेटे में रहा तब के त हम भरे हई फारम। अब लड़किया हमार साल भरे क होई, खेते में हगत मुतत बा, अबे तक तू लेटरिन हमें नाय दुहू। हाँ, अच्छा, हाँ, देख लेते हैं तोहार नमवा लिस्टिया में। हाँ, तोहार नमवा भुलाए गए, तोहार का नमवा रहा है? हमार नमवा है रंजना निषाद। अब हे देखा तनी, रात भर अपने घरे, हमरे घरे रुकी रही है, सब हम अपने गाँव पड़ोसिन बटोरे, सबसे मिल के सहमत करवाए कि नहीं जितावा, ये गाँव के अच्छी प्रधान है, सबकर सपोर्ट करिहैं, सबके लैट्रिन दइहैं, सबके आवास दइहैं, सबकर रक्षा करिहैं, सबकर परेशानी सुनिहैं। लेकिन आज हमार नाम भुलाए गइन, बतावा तू के हऊ? अरे बहिनी, सुना पहिले, प्रधानी बहुत किचाहिन बा जानू। अब प्रधानिया में कुल पूरा गँउवा आवत बा, पाँच सात ठे न। अब केतना हम याद करी नाम कि सबका नाम याद रखी, हमरा दिमाग ही बाटे, कंप्यूटर नाई बा लोड कर दिमाग बा, लेकिन प्रधान प्रधान जीत जात हैं, जे सपोर्ट करे रहत ओकर पहिले समझत हैं, सुनत हैं। अब न अइबू तू हमरे घरे वोट मांगे हमरे गाँव में? अब ना अइबू तू वोट वोट ले, अब ना प्रधानी में खड़ी होबू? अरे, अब ना अइबू वोट ले, नोच ना हमार बार, नोच के ले चली जा। नाही नोची ना, तू प्रधानी जीत के भुलाई जाबू कुल। प्रधानी जीत गए, भुलाइ गए, आएन प्रधान कपार नोचे। कचर, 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 कचर पहुँचा रहे। कहा थे तोहर शौचालवा आज मिल जाए। चला ठीक हो, देखी कहिया आवत है। चला ना मिले तब कहू ने। अगर साल, 2 साल, 4 साल में ना मिले तब कहू तू। ठीक हो, हम जात है घरे, लेकिन हम 2 दिन बाद फिर तोरे घरे आइब हम। हाँ, जा। हमार शौचालय हमें मिले के चाहे। चला आ जाए ना, हम तो दे देबे, जा। तू अपने घरे से ना देत हऊ, सरकार देत है। अरे भाई, हमहू जानत हई, हम अपने घर से ना देत हई, हमरे इतना थोड़ा बड़ा बा, हम नोच, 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 नोच दे देबे सबके। सरकार वाला चीज ये हमहू देत हई। हाँ, सरकार वाला चीज ये देत हऊ, तो ओकर नाम पता सही सही लिख के भेज दे। चलो ठीक है, चला भेज देबे। ठीक है, आ जाए तोहार हम दे देबे। ठीक, हम जात हई। हाँ, जा। अरे मेहरारू, कैसन कैसन मेहरारू परी है, वोट दे के हैं, वोट दे माने जैसे खरीद रहे हैं, जौना ना तौना आए के सुना के चली जात हैं। बारे प्रधानी, जेकर मुँह ना देखे ना, ओकर और कुछ देखे। खड़ंजा पास होइ गया है, पैसा आए के बाटे, खड़ंजा लगवावे के बाटे। हे प्रधान, हाँ, खड़ंजा। प्रधान हो, हे प्रधान, कटवा कब बनवत हऊ? Ration card? टीका वाला कार्ड, राशन कार्ड 4 महीना से खात खात दिमाग पक गा बाटे। हमार बउओ खाए, महू खाई, सब राशन कार्ड, टीका वाला कार्ड का, इनके राशन कार्ड सुनवाते। टीका वाला कार्ड? हाँ। टीका वाला कार्ड तोहे चाहे? और के थक चाहे, राशन कार्ड न चाहे, टीका वाला कार्ड चाहे। तोहे के भेजे सेठियन? हैं? कहो। के भेजे से? हाँ। ए, टीका वाला कार्ड आने का के भेजे? टीका वाला कार्ड के भेजे? कुछ समझ में आवत है? पढ़े लिखे हो, करियो अक्षर से भेंट बा कि ना? भेंट रात तोरी ने कलम लेके न बैठी। अच्छा, कलम लेके बैठ तू। सहूर में ढंग चली आइन प्रधान के यहाँ। प्रधान हमार कार्डवा कब बने? यहाँ प्रधान के यहाँ कार्ड बनत है? हैं? अब सब कहत प्रधान के बनत बा, अब टीके कार्ड त हम बनवाए चली आए। हाँ, काहे के ना? काहे के ना हो? प्रधान के दाल मिलत, प्रधान के भात मिलत, प्रधान के दूध दही मिलत बाटे, कुल प्रधाने के मिले ना। कहिया मिले प्रधान? कटोरो टोरो ले आए है। अरे बप्पा! बारे मूर्ख मेहरारू, बिना मूर्ख बा काहे पागल? ना लिया है, कटोरा लेके आई हैं। अच्छा, कटवा बनाए, हम जाए, खिसिया जिन ढेर। अरे बप्पा, अरे भगवान, बारे मेहरारू, कटवा हम बनाई, हैं? और क्या बनाई? जा, आशा के लगे। के आशा है? हम आशा फासक ना जानित। आशा फासक ना जान तू ना? ना। हमार कपार जिन नोचा, हम तुम्हें बताए देते हैं, तू चली जाऊ, जानू? के का बताई देबू, हम आशा फासक जनबे ना अरे भाई, हम कहा थे, हम बतावत है, हाँ, वैसे वैसे चली जाऊ। हाँ, उ जवन गाँव बाटे ने, उ गाँव देखत हऊ, ओही गाँव के पीछे जवन चकंथुआ पुर है, वही में आशा बाटिन, जानू? अब तू कहबू ऐसी ऐसी चली, त हम वैसी वैसी वहाँ थोन पहुँचब। अबर का तो हमें तो चार चक्का कह दे, तू चली जाबू। अरे हे मेहरारू, वही गाँव में ना जाए चाहत हऊ तू, तो तू सीधा चली जा ब्लॉक पे। ई ब्लॉक का होत है? हैं? ब्लॉक का होत है? अरे तोसे हाथ जोड़त हई, तू चली जा, तोहरे घरे के होई तोके भेज दे, जा निकल यहाँ से। जाई? हाँ जा, जाई तब? हाँ जा यार। तब न बनैबू? अरे जा तू। बतावा, प्रधानी त एकदम जीव के जहमत बाटे। प्रधानी का है कि जान लग एकदम ए प्रधान, काम तोर दुश्मन रहे का, हमें लड्डू बना दू? हाँ? अरे। सबके लड्डू बंटवाऊ, हमें का दू? हाँ? खाली वोट लेवे खोज जाबू, गोड़े मोड़े गिरबू। कहाँ लड्डू बाँटत है बहिनी? अच्छा बहिनी प्रधान, जब बाँटू त खबर कहवाई दू। हाँ, अरे जब बाँटत का तोहे छोड़ब? हाँ? अबे कुछ ना मिले। खबर कहवाई दू। अरे हाँ, हाँ, बिल्कुल कहवाई, जा, जा, जा। देखा, बतावा, केहू कह देस तोहार कान कौआ ले जात बा, कान ना टोइन कौआ दौड़ाए लिहिन, बतावा। हे मैडम जी, हमें लड्डू मिले के ना जब बटे? अब तू बियाहे के लड्डू खाया, बियाहे के लड्डू बहुत निक होत है, खाबा तब पछताबा, ना खाबा तब। प्रधान। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते।